तो भैया है, नमस्कार, प्रणाम। तो भैया हरे, आप छोट भाई राजू अपने यूट्यूब चैनल राजू मस्ती कॉमेडी पर स्वागत करता हूँ। तो भैया हरे, आप सब सोचत होइहें कि वीडियो काहे भी ना बनता है। तो भैया, ओकर वजह है, वीडियो ना बनता है, थोड़ा हमारा तबीयत खराब चलता है, पेट में गैस की वजह से भाई तबीयत बहुत खराब चलता है, बिना वीडियो नहीं बना पावत ही। और दूसर बात भाई, मेला के बाहर चलता है, मेला में दुकान लगाई, प्लास्टिक वाला खिलौना बेची थी। और जब खाली रही भाई, भैया हरे जाइत नौटंकी में, तो आप सब सोचत होइहें नौटंकी का करे जाई थी, नाचित नहीं। नौटंकी में भैया हरे जाई थी वीडियो शूट करे, वीडियो शूट करके यूट्यूब चैनल पे डाली थी। वो चैनल पे हमरे 4000 सब्सक्राइबर होइ गए हैं और 100 डॉलर से ज़्यादा होइ गया है। तो भैया रे, ई में समय नहीं मिलता है वीडियो बनावे के लिए। आज समय मिला रहन तो एक वीडियो शूट करे ही, कोशिश करब कल सुबह डाले बिना। तो भैया हरे, आप सब कहाँ से देखत हैं, कमेंट करें, हम सब जानी कहाँ तक देखत हैं हमारा वीडियो। तो भैया हरे, मिलत अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार।